तो भाई, अब गाना बजाना थोड़ा 1 मिनट के लिए, पहले नाता समझ लो। एक रहे पंडित जी, उनके मेहरुआ दुई, एक नाव कैलासा, एक नाव बैकुंठी। पंडित जी का बुखार हुआ, पंडित जी की देह कांपे लगे। कैलासा बैकुंठी कहे, "शांत, शांत महाराज, हमरे होते तुम चिंता करते। कैलाश पर्वत पर ले चल के भगवान शंकर के यहाँ चलिहाँ।" बैकुंठी कहे, "न चले के न फिरे के, हम तो बैकुंठ हुई, देख ले तुमरो स्वर्ग।" पंडित जी सोचे बड़ी झंझट, क्योंकि पंडित रहे विद्वान, लेकिन अब मेहरुआ को असर तो आने आना है भाई। तो पंडित जी ने सोचा क्या करना चाहिए, उन्हें कबीर भजन आइ गो याद कि जगत में कैसा नाता रे। तो पंडित जी एक दिन चढ़ाइ लिहिन श्वास, खाना उना खाए के रात, और वह कहा जब पहुड़े तो श्वास जब चढ़ाइन तो वह पहले उनके जहाँ खटिया पड़ी रहे, आगे रहे थोमरा। तो पंडित जी तनिक आगे और बढ़ गए, जब नाटका ही रहे तो फिर उनका का रहे, और वो थोमरा में टांगा ही फांस लीन और सांस लीन चढ़ा। कैलासा बैकुंठी सवेरे उठी, देखिन महाराज के सांस ही नाई। भोरहरे उठी रहे, कौआ बोले, तो कैलासा कहिन, "जीजी, जीजी, जीजी।" कहिन, "का?" कहिन, "देखा वो दे, उनके मालूम होत गए।" बैकुंठी कहिन, "आए, खाए पी के बोले।" कहिन, "देखो चले।" देखिन तो बैकुंठी डंकार भर के, "हाय मोरे।" कैलासा कहिन, "चुप, चुप, चुप। बम्बाई परी दिन काटे के परी है दिन। बेवकूफ, गरम मत धर करहिया, दूध खौलाए को हम डार दे मुट्ठी भर चाउर।" और पंडित लाए रहे कथा पढ़ते, गिर्री, छुहारा, किशमिश, मुनक्का, इलायची, लौंग डार देउ हम सब। जले कौआ बोले ने, सूरज निकरन हुई है, साँक तब लिए, नहीं तो मर जाइए भूख। कैसा नाता रे जगत में, कैसा नाता रे। खाइन कैलासा बैकुंठी रबड़ी, खीर का एक रबड़ी। अब खाए पी के जब सूरज लालई मारे लगे, तो दोनों फिर डांटिन ठेला। का कही? अरे पंडित मरि गे रे, कि अब मैं प्राण बोले। मोरे पंडित मरि गे रे, कि अब मैं प्राण जगत का कैसा नाता रे, गांव इकट्ठा। अरे महाराज बड़े